तो भैया हरे नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। बैगन। हम प्रतापगढ़िया मोटू, यूपी 72। भैया हरे, आज के ब्लॉग में आप सबके स्वागत है। और ई वाला वीडियो होए वाला खास, अगर आप सब वीडियो अच्छा लागे, चैनल सब्सक्राइब करिहीं, वीडियो को लाइक करिहीं, शेयर करिहीं, कमेंट करिहीं। बैगन। एक बोरा भर। तो भैया हरे, शूटिंग तो बहुत खतरनाक होत है, का बताई हम। अगर अपने मुँह से बतउबे तो आप सब विश्वास नहीं मानेंगे। तो यह मीनू चलत है, दुकान से डायरेक्ट शूटिंग दिखा बैगन। पीछे वाले कैमरा से। मेरे को जाना पड़ेगा। तो गाइस, इधर शूटिंग हो रही है। ये हैं गुरुजी, चंदन लगा लीन ना। बड़े दिनों के बाद गली में एगो माल आइल बा। एकर बाद तीन चार हाथे के बार गली में एगो माल आइल बा। गाइस, ये हैं माता जी। बैगन। ये तो जैसे नौटंकी में चलेंगे तुरंत ही। नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। क्रीम पाउडर में आपका स्वागत है भैया। लवली में स्वागत है, कजौटा में स्वागत है और पाउडर में स्वागत है। आप लोग आइए, क्रीम पाउडर फ्री में ले जाइए। रस्ते का माल सस्ते में, लूट लो, लूट लो। चड्ढी में, चड्ढी में। गाइस, अभी शूटिंग होगा, बहुत मजा आएगा। बस आप लोग ऐसे सीन देखते रहिए बस। ए, गंदी बात। क्यों, हिला डाला ना? तोरे। ठंडी वाला जो गाना रहा है, जड़ वाला। मुंह में कुछ भर दूं का? बैगन। ऐसे कुछ हमका लागत रहा जैसे ना। ऐसे लागत रहा सुरती का है। ऐसा मत करो मेरी जान। सर जी, ये गुटको खा कर मुंह कैसे हो जाता है? ये क्या है? ये तो दिखा रहा है। बैगन। बस, पूरा। हाँ? ना, रुका। बोला नहीं, थूका नहीं जरा। बगलिए निकल गया ना थूका। हाँ, रुको। चुप कर बे कुत्ते। हाँ, अब बोलो, का कहत रहे? हाँ। बोल बम। गाइस, ये है भैंस। अब बोल। ऐसी लड़े। गहरी नदिया में लवनिया पिया हेराई गइले। गहरी नदिया में लवनिया पिया हेराई गइले। अब बोल। पिया हेराई गइले ना। पिया हेराई गइले ना। पिया है। अबे साले। तीन दाई कोरस आहे। हाँ। पिया हेराई गइले ना। बैगन। पिया हेराई गइले ना। पिया हेराई गइले ना। गहरी नदिया में लवनिया पिया हेराई गइले ना। गहरी नदिया में पिया हेराई गइले ना। बहुत मजा आया हमको तो भाई। अच्छा। मन तो कहत रहा हम उछल कूद ना, लेकिन अब पंडित बन के जा रहे हैं, तो हम कहे कि घरे पहुंचो तो जरूर नाचा। मजा आई। लेकिन ये फंस गया सीएम। लड़के नहीं खत्म हुई ही। बैगन। हाँ, अबे तो ही रहन, पता नहीं कहाँ चला गए। हम वही पड़े जो ना। हाँ? शादी के नाम में। हाँ, तो कैसे पता ना रहत लड़कन कहाँ गए? एक जने यहाँ बाटेन, एक जने हम अही, एक जने यहाँ बाटेन। मतलब है ना, लड़कियाँ तीन। आतंक का दूसरा नाम बाबू भाई। गाइस, बैगन। गहिर नदी में नवनिया पिया हेराई गइले ना। अरे लड़कियन के तो गाँव है खेले कूदे। हाँ? खेले कूदे। बस पैदा करके छिड़क दे। एक ठे तू, एक ठे ओमू, एक ठे ओमू। पता नहीं है काम के कि कहाँ गा, का करता है। कुछ ना मतलब है। अरे किस कुछ नहीं मतलब है। कुछ ना मतलब है। तोरे कोखी ना, ये तीन ठे पुजात पैदा हो गया। बैगन। मारे यहाँ नाक कटवा लेंगे। हाँ? हमरा कोखी पैदा होइल पुजात? नहीं, हमरे कोखी पैदा भा रहे ना। अच्छा, हमरा कोखी पैदा। ए, ए, अब मार लड़के खराब हो गया ना, जा दूसर मेहर लइया, निक लइया, निक निक पैदा करा, जा। नाती, अब हमसे बात जिन करा, जाओ नहीं ने हम मेहर लइके हुई रहा। ठीक है, ठीक है, तू का समझा तू अपने आप? का समझा तू? अबे हम इतना बुढ़ान ना है, समझू? हाँ? यहाँ बैठी थी ना, चारों के मेहरारू घेर लेती। बैगन। हे पंडित जी, ई, हे पंडित जी, हे ई ली, हे पंडित जी, हे ई पकड़ी। आई जा, जवानी में जा, नहीं, नहीं, जा, जा, दिखा जी, मैं दिमाग खराब क्यों? बता देते हैं। हमारा दिमाग खराब करा। हाँ, अबे हम चाहे, पता नहीं कितना बियाह कइली, समझू कि नहीं? अब बोल। ना, ए, हम जात ही, जात ही, जात ही, जा, जा, जात ही, अब लइके आओ। अरे लौट के आ जा, जा। मैं पागल हूँ, मैं पागल हूँ। हे पंडित जी। पंडित जी, ए ले। पंडित जी, यही पकड़ी। पंडित जी, यही पकड़ी। पंडित जी, यही पकड़ी। पंडित जी, यही पकड़ी। सर जी। बहुत मस्त लेकिन खाता है यार, बहुत मस्त लेकिन खाता है। मन भर के अब जाए, जाए, अब दुल्हन याद आवे लगा, अरे मोर दुल्हन हो। तो गाइस, लाई खाए जुड़ चुका है दादा। गुड़, गुड़ एकदम ककरी नहीं होगा, जनता ही हो। खाए जुटे हैं, बहुत तगड़ा वीडियो आवे वाला। अब यही को लगा सुबेरे सुबेरे। तो गाइस, ई सब हंसी मजाक है। एक आप सब दिल दिमाग पर जिन ले ही। बैगन। अब बोल। लाई कट्टा, मतलब लाई गुड़। रेडी?